समैया के बाद भया ललना, पापा कह के बोल, मम्मी कह के बोल, दादी कह के बोल, दादा कह के बोल। हे बड़का दुलहिन, ले आया एक पलरा गाजर, ले जा तू हलुआ बनाए डाल तू। ए सासू अम्मा, सुबेरन से काम करत करत हमार गोड़ ओड़ करिहा ओरिहा पिराए लाग काम करत करत। हम सासू अम्मा हलुआ न बनाए पउबे। जा का कथिन दखिनाही लड़का कह दिया बनाए डावे। ठीक है दुलहिन, जात ही ओनही दुइ जनी के कह दिया बनाए दइहैं गजरिया का हलुआ। दखिनहवा, ए दखिनाही, ललकी, ए ललका। का रे सासू अम्मा? ए दुलहिन हरे, ले आए ही एक पलरा गाजर, ले जा दुनो जनी हलुआ बनाए जावा खूब बढ़िया चुटकार के। हे सासू अम्मा, सुबेरे खाना पानी सब हम बनाए रहे हैं, अबहीं गजरी के हलुआ कह जा ललका का बनाए जावे, हमरे थकाई लागी बाटे, हम गजरी के हलुआ ना बनाए पउबे। हे दखिनाही, खाना अकेल तो बनाऊ हूँ, और सारी सहलिया तो हमहू तो कराए हैं, आटा साने, सब्जी काटे, मसाला पीसे, सब कमवा हमहू कराई नी, खाली बैठे बैठे बनाऊ तो भाऊ खाना, ले जा का कथिन तुम्हें बनाए जावा गजरिया का हलुआ। जानू ललका, हम सुबेरे खाना वाना बनाए रहे हैं, अबहीं हम हलुआ उलुआ ना बनउबे, अबहीं तोहार पारी आटे हलुआ बनवे का, तो तू जा बनवा, हम ना बनउबे हलुआ उलुआ। जानू दखिना, हम तोरे साथे साथे खाना वाना बनवाए रहे हैं, का तोरे ना थकाई लागत है, हमें नहीं थकाई लागत, तो जा तू ना बनवा हलुआ, हम ना बनउबे। सुबेरे उठे खाना पीना, बर्तन वर्तन सब हम माजे धोए, खाली साथे साथे मसाला पीस दी, आटा सान दी, सब्जी काट दी, तो इनके थकाई लाग गए। तू इनके सासू अम्मा कहत बाटे हलुआ बनावे का, जाके बनाई जावा। हम तो तोरे साथे साथे सब करावत रहे हैं, का तोरे ना थकाई लागत, हमें थकाई नहीं लागत? तो तू इनके सासू अम्मा कहत बाटे, तू जाके बनवा हलुआ, हम बनाउब ना हलुआ उलुआ। हमका नाहीं कहत बाटी सासू अम्मा, तोहका कहत बाटी, तू जा बनवा हलुआ। इनका भतार काटिन का हलुआ बनावे का कहत बाटे, तो अपने दुनो जनी लड़त बाटिन, कुकुरिया बिलारियन खान। तू दखिनहियो भतार काटा, ऐसा ना मनबो, एक आध रहपट तोका दइए तबे तू मनबो। का हम तोसे कम बाटे का? तू हमका एक रहपट मारू ना, हम तोका दुई रहपट मारब। हाँ लिया, तू ले लिया, बड़ी आई है मारे वाली तू। तोहरे अकेल जोर बाटे मारे का, हमरे नाहीं बाटे। का लोटा को गुट्टा हरा, कैसन तोहार हिम्मत भई हमका मारे का? भतार काटा हरे, तनी का हलुआ बनवा का है, त अपने मारपीट करत बाटी दुनो जनी। रह दिया दुनो जनी बनवाई का। जात ही मोटका दुलहिन के कह दिया बनाई देनी है। अरे तो सासू अम्मा, बड़की जिज्जी का करबे करत ही? कौनो घर के काम करत ही? खाली बाहर बाहर के काम कर देती। खाना पीना सब चीज तो हमइन से बनाई थी। तो बड़की जिज्जी कह दिया तू गजरिया के हलुआ बनाई जाए होती। मोटका दुलहिन के काम करत करत थकाई लागी जाए बाटे, आराम करे जाए बाटे। यही खातिर तोका दुलहिन के कहे बनाई जा रहा। वे दुआर महार बाहर नहीं है, बाहर का काम कर रही है। घरे का काम एको छूटी नहीं, खाना पीना हमइन सब चार टाइम बनाई थे। और खसी ऐसा मोटा ना बाटी, मोटकाओ। न कौनो काम करे, न धाव करे के। खाए भरे चार टाफी चाहिए। जितना काम हमरे मोटका दुलहिन करत ही ना, उतना काम तू जनी नाहीं करती हो। जौने दिन उनके इतना कह लियबू, ओ दिन उठ के पानी ना पियबू एक कप जनी। का मोटका से हमसे कम काम करी थे, जौन मोटका को हमेशा गुड़ गावत रहत बुढ़त जाओ। सही कहा बा बूढ़ा दखिनहवा, जब देखा तब वही मोटका को गुड़ गावत रहत हो कि बहुत काम करती, बहुत काम करती। जैसे लागत हम सब बैठी रही थे, बैठा के हमका सबका खवावत बाटू। तो जाओ नहीं मोटका से बनवा लिया गजरी का हलुआ, हम सब ना बनाउब। हाँ बूढ़ा, जा नहीं मोटका को कह दिया बनाई जावे गजरी का हलुआ। हे बड़का दुलहिन, का करत बाटू? अरे सासू अम्मा, तहार कपड़ा धोए के फैलावत रहे हैं। दुनो मिला रही ही घरे में, इनाही के लावा धोए के फैलाई दे कपड़ा हमार। अरे सासू अम्मा, ये बे एक पलरी गाजर मुड़वा धर के तू टहरत बाटू। अरे बड़का दुलहिन, तुहिन का हेरत रहे, घर औरन कुल गए हेर, ये कतो पउबे नाई भए। अरे सासू अम्मा, हमका काहे बरे हेरती रहू? हे बड़का दुलहिन, लइ जा तुहिन गजरिया के हलुआ बनाइ जावा, और हम दुनो के कहे बनवे के, और दुनो अपने मारपीट करे लागी, कहीं हम ना बनउबे। जा बड़की जिज्जी के कह दिया बनाइ जावे गजरी के हलुआ। हे सासू अम्मा, अब तू कहत बाटू गजरिया के हलुआ बनावे, तो लावा लगे बनाइ जाई। अब चाहे हमरे थकाई लागा, चाहे जौन लागा है, ले लगे बनाइ दे, खाइ लिया। अब तोका नकार तो नाई सके हम। ठीक है दुलहिन, ले लइ जा बनाइ जावा। लागत बाटे बड़की जिज्जी गजरिया के हलुआ बनावत बाटिन, घी में भूज के, बड़ा महकत बाटे बहरवा तक का। हे माई, फोन रख, बाद में बतलाब तोसे। बड़की जिज्जी गजरी के हलुआ बनावत बाटी, बड़ा महकत बाटे, घी में भूजे बाटी। आहा, लागत है बड़की जिज्जी गजरी के हलुआ बनावत बाटी, घी में भूज के, काजू बादाम उदाम डाल के, बड़ा महकत बा बहरवा तक का। इहे हमरा कहत बा जाई मांग के बड़की जिज्जी से लपर लपर खाए लेई पूरा हलुआ, इतना महकत बाटे, घी में भूजत बाटिन। हे माई, तेहू रख फोनवा, बाद में बतलाबे। जाई देखी बड़की जिज्जी गजरी के हलुआ बनावत बाटी, काजू बादाम उदाम डाल के, घी में भूजे बाटी, बड़ा महकत बाटे। हे बड़का दुलहिन, यही ठंडी में तो तनी गजरी के हलुआ उलुआ नीक लागत है। देखा सबके रोज बनत है, अपन एक्को दिन नाई बना रहन है। यही खातिर एक पलर गाजर ले आए है कि बन जाए तो सब केहू खाए लेइहैं। अरे सासू अम्मा, अब तू ले आया है एक पलरा गाजर तो हम हलुआ बनाए दिए तो बाटे। खूब काजू बादाम उदाम डाल दिए बाटे, और खूब घी में भूज दिए बाटे। अब बनी जात बाटे, गरम गरम खाए लिया। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, गजरिया के हलुआ घी में भूंजे बाटू, बहरवा तक बहुत महकत बा, बहुत महकत बाटे बड़की जिज्जी, हमहू के दे दिया खाए ले गजरिया के हलुआ। हाँ बड़की जिज्जी, घी में भूंजे बाटू गजरिया के हलुआ, बहरवा तक बहुत महकत बाटे, काजू बादाम वादाम डाल के बनवत जा, हमहू के दे दे बड़की जिज्जी खाए ले। नाही बड़की जिज्जी, दखिनाही के जिन दिहू, पहिले हमका दे दिया, हमरे भूख बहुत जोर लागी बाटे, हम खाए ले। बड़की जिज्जी, इनका जुल्फावा को जिन दिहू, पहिले हमका दे दिया, हम खाए ले, हमरे भूख लागी बाटे। नाही बड़की जिज्जी, इनका भतार का लूटा बा, जिन दिहू, पहिले हमका दे दिया, हम खाए ले, भूख लागी हमरे। इनका भतार काटो हरे का, काहे बनाई जावा गजरी के हलुआ? काहे हम ना बनउबे, हमरे थकाई लागी, जा बड़की जिज्जी कह दिया बनाई जावे। अब बड़की दुल्हनिया बनवत बाटे, तो पहले टाठी जाके पहले खड़ी होई गया बाटी खाई बारे। ये कलूटा भुकू तहरा भतार काटो, जब हम मांगे आउब खाई बारे तब एनहु लेके टाठी हमरे साथे साथे पहुंच जाती, खवा दी तोका हम लोग का हलुआ। तू जुल्फा हो गोरा हरका, जब हम बड़की जिज्जी से कौनो चीज मांगे आई तो खाई बारे, तब तू देखी देखा हमरे आगे पहुंच जातू पहले हमसे, पहले हम आए, हम ही ले लिया भाई। हे बड़का दुल्हन, उहे पलटवा हमका दिया बा, इनका हम दुन्नो जनी के खवा दीथे गजरी के हलुआ। बनवे खाती कहे इनका भतार काटा भरे का, तो नाई सुनी। आ खाए बारे आई, आई, दुन्नो जनी झगड़ा करती बाटी। ठीक बा सासू अम्मा, देत बाटे। लिया भतार काटा, ले लिया दू दिन कलछुल दुन्नो जनी। अरे मोरी माई रे, अखिया फूट गई हमार। अरे सासू अम्मा, मारे कोनन का मार दी, हमारी अखिया करिया होई गई। हम तो सोचे हलवा खवासी है, लावा बनाए दे, लेकिन तू हमारी का मारू, हमारी अखिया करिया होई गई। अरे बड़का दुल्हन, मारत रहे एनहन भतरा काटिन का, हथवा में से हमरे सरक गघिया न लाग रहन कलछुलिया में, तोहरे जाए के लाग गो भैया। अब यहीं से भागे नहीं ठीक बाटे। भागो।